हाँ। हम रोवत नाही अही। हाँ। बिट्टी पैसा रोई दे तो बाबू का पैसवा देत है, पर हम कला बनाई जब हम को मिल जाए। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है। बाबू कहाँ गए? अरे बाबू, हाँ, बस। एक का 300 रुपया, हाँ। जा खुल्ला कराएंगे। ये तो है। 300 रुपया दे ना तो का। का हो बिट्टी, तो का? कब से कहते फिर तो गुस्सा ना लगा, बताई देते। इसको लेकर कब से कहा था कि फिर घर का फिर घर से भाई। हाँ, हाँ। भगाई दी। क्या भगा दे? मैडम जी। अरे यार, ते फिर से लड़का न पाई है तो भगा दे भाई, के लिए बड़ी दिक्कत है। अरे बिट्टी। हाँ भैया। तो एक काम करा। बोला। हमरे पास पैसा नहीं ना, हम झंखत है उर्दी सींचे बरे, उर्दी खराब होती है। जा देखा तो अपने छोटके भैया से पैसा मांग ले, ठीक है ना? अब छोटके भैया कहाँ है जाई? अरे जा होई, कहूँ बैठा होई। अब कहाँ जाई है? अपनो नहीं देखा था, का बोलो? हमार दिमाग ना खराब कर, हमार दिमाग आज सवेरे से खराब है। हमार उर्द पूरा का सींचे बरे, तोहका लोग का कोनो टेंशन रहत नहीं। हाँ, देवे ना 10-20 रुपया के, हाँ, दे दी, चली जाए खाए ले। तो जा ना भैया लगे, छोड़ के जा मांगा हुई से। हमरे पास नहीं जा, ये हमरे मेहरारू के देखा था, लिपस्टिक किया है, ना तो ओकरे पाउडर है, ना कुछ ना है, हमका चिल्लाती है, यहाँ बड़ बस्ता पटकत यहाँ पढ़ा जाए भाड़ में जा, ना पढ़बू तब चली, पढ़बू तब चली। हाँ बच्चे। स्कूल फीसिया के भरी? स्कूल फीसिया? हाँ। तो नहन अपने भैया हरत कहबा कि हमसे कहत क्या है? भैया तो कहा तो जा बाबू से कहा। अरे राम हो, हम कहाँ से भरबाए? हमहिन कमात है का? जब खतम रखे है। अरे, तो नहन के भाई भैया शंकर हाथ खत, 2-4-10 रुपया जौन है पड़ा रहा था हमरे खतवा में। या ठंडा वंडा पिया तो। ओला रे, ओला रे, फीस भरे तो नहीं है। ए बिट्टी, ठंडा अब अच्छा, ई बताओ, इतना धूप का महीना चलता है, हाँ। छोटका बच्चा लइ आके दइ दिहे ते हम पिया थे। अरे, अपने छोटका भैया से कह दे, तोका हुआँ फीस ऊस जमा कइ गई है। बड़का बेटवा हमार परेशान रहत रात दिन। टुकुर टुकुर लगा दिया है, सामने में बाबू ओढ़ रहा है, खाली उन्हें दे पाए। गुस्सा ना लगो। आ, ले लेबू का? नहीं, फीस भरे तो स्कूल में नहीं भर पावत, ठंडा पीता तो। क्यों नहीं रहा? भगा दी। काहे? फीस ना भरबे तो भगाई नहीं जी। अरे बाबू, खटिया बोर हम ले चल, ठहरे। ए बेटवा। हाँ बाबू। अरे तनी भैया लइ चल, छहरवा में बहुत घाम लागत है। काहे, काहे, बड़की पतोहिया कहाँ गए? अरे राम हो, आज तो देखाता ही नहीं भाई, दुल्हनिया कहाँ बा, कहाँ वो दिन ले आके पहले चल रहे दहिया, पेलसी ना है, पेल भगवे दहिया बैग में। अच्छा, ई बतावा बच्चा, हाँ। तोका नहीं देत पैसा? का देत? घंटा देत का हमका? 500 टका देबे, 2000 ओका दे देबे। ई बिट्टी फीस, फीस चिल्लात क्या है? आज दे, चला, ले आ, चले, दे, दे। अरे बच्चा, तू रहा तो हमरे करेजवा खा सकता है क्या? ओकर बाद छाने पे बतला। हाँ, हाँ, छाने पे। ए बिट्टी, पकड़ा, खटिया हुआ फीस जाई तोका। ए, खा दे भाई, पकड़। हाँ बच्चा। उठबे कि वो सटिया गए, बोल रहा है अंदर के। राम हो। भाई का। बोल रहा बाबू, बोल रहा। कहाँ गए बाबू? हाँ। चाहिए ले आई? अरे, अरे, तो जल्दी लेके आ, जल्दी लेके, हाँ? जल्दी लेके आ। कहाँ गए बाबू? हाँ। एनहन सुनत हैं, का कहत हैं? तई से जरूरी रहा है। ए, जाए दहिया। जरूरी है ना, पहले खटियो हम पहले पूछी। नहीं देखा है। क्या बात है? ऐसे तो हम बुढ़ाई तो ऐसे तो मजा मिलता है हमको। हाँ, एक दिन मर जाए वाला, हाँ, हाँ। भगवाई है, रख। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। क्या बात है? कहाँ गई बाबू? कहाँ है दुल्हन? तो कुछ मने अरे, उठ के बैठा। हमार बही खतवा हमका द्या, तू सबके भरोसा नहीं है। यही कितना बाबू? अरे तू का देखब्या? ए बाबू, गोड़ो मीन they का तैसे? हाँ, हाँ, दुल्हनिया, हाँ, बाबू। हाँ, दुल्हन। जा तै ठंडा पानी पी ले। ए दुल्हन। तई सुना, ठंडा पी ले, बस तई रहतो जल्दी चल, पैसवा निकलवावे बस। ए दुल्हन, ऐसे नहीं, बड़का बच्चा जब तक ना आई ना, वही कोई ज्वाइन है। समझा करा बाबू। हाँ। तू हमसे झूठ बोलत हा। हाँ। हमका तू 2000 दे दे, फिर बड़का बच्चा का अपन देहा ले हा। ए दुल्हन, हाँ। दो नहीं, हाँ। तोहका हम 100 रुपया और बढ़ा के दे देते, धीरा रखा। बाबू जान ला, तोहार बहुत सेवा करी। हाँ, हाँ। क्या बाबू? हाँ बच्चा। और ठीक ठाक है? हाँ, हाँ भैया, ठीक ठाक है। बहुत सेवा होता है, पैसा आइगा है तो। ए बच्चा। हाँ बाबू। तै सुन, सुन। बतावा। ए भैया, तो खेतवा उरुदवा सींचा गा? अरे बाबू, कहाँ सींची, ये तो बहुत टेंशन है। हमें कहत है। हाँ बच्चा। हमरे मोबाइलिया मैसेज देहे बा। हाँ, हाँ। पैसवा तोहार आइगा बा। आइगा है? हाँ। हाँ। और चलता तो हमको निकलवाई ले। अच्छा, अच्छा बच्चा। ए बच्चा, देख पहिले पैसवा कितना चढ़ा है बच्चा, देख तो। उनका नहीं आया, हम पढ़े। अब तक बाबू के सेवा में नहीं आवत है, अब कहा था पढ़ा है। के? मर जाए तेरे रुपया न दे, ये ध्यान दे। अब देखा थे, ओकर फीस आ गया, स्कूल में नहीं देता, और उर्दी पर दोनों प्राणी लाली लिपस्टिक है, मंगलसूत्र बनवावत है। ए भैया, दिमाग ना खराब, चुप दे बच्चे। एक बात बताई, सीधे से बैठा रहा, ठीक? क्या समझा? पागल नहीं है हम। हाँ, तू पागल ही है। हाँ। का बच्चा? हाँ। बाबू हो। हाँ। 1500 आया। 1500 आया? झूठ बोले? बोले झूठ। पढ़े लिखे नहीं लिखे है? ना, आई नहीं हमें है। कॉपी देखे ला कितना बा। हाँ। जनाब झूठ बोलता है। दुल्हनिया के कहे थे। सारे कौन स्कूल में पढ़े है? का बा? कितना आई बा? 6000 आई बा। उ 6000 ना बा, उ कटा जीरो दिखाता है, नहीं तो का? हाँ, तोरे गाड़िया में दिखा कटा जीरो। बाबू। हाँ। आया है? हाँ बाबू। कितना आया है? 6000 आया है। अरे राम हो। तो? अरे राम हो, 6000 आया है। हाँ। अच्छा। लेकिन इनसे ना बता, 1500। अच्छा, अच्छा। का बतला? अरे उर्दवा सही से क्या है ना, ए बच्चा। हाँ। 1500 रुपया खाता में भैया तोरे कहता है आया। 15 नहीं, 6000 रुपया आया कापी में। और देह में 2000 का फीस दे दे है, 2000 हमका दे दे, 2000 इनका, जौन नियम है। मैं जानता मरे के बाद तेरही में रुपया न देब, ऐसे ठाठे बाहर आवे, जानता। ए बाबू, हाँ। तोरे तरहिया में का तू देखत रहबे का, चाहे दे चाहे ना दे, मान ला हमहू तरहिया करब चाहे ना करब, चल निकरवाए के। अरे तो का तू लोग हमका जिंदन तेरहिया करत है का? अब तो है ये बेटा उन्नत कहत बा। ई सब हमारा मुंह देना रही। तो कहा था हमार तेरही ना करे, चल। तू इनका दे, तू हमका, तू बिट्टी का, वो स्कूल फीस हो 6000 रुपया। एक काम करा बाबू। हाँ। का बच्चा? हाँ। तोहका 2000 दे देब, 2000 इनका दे देब, 2000 बिट्टी के, 2000 पतोहिया के, का यहाँ हम घंटा रखब का? बिट्टी काहे देबे? अब का, जब तू लोग हमरा जिंदे भी हाल यार। इहे हाल यह बाबू, ऐसे के मिलाया घंटवा। ऐसा है ना, केहू को कुछ ना देबे। काहे दे? 1 रुपया ना देब, हमरे खाता में पड़ा रहे। हाँ, निकले नहीं चाहिए पैसा। ना निकली। हाँ। चुप्पे में दे दे। ए दुल्हन, हाँ। तो का हम तोरे नाम सब कही। हाँ। ठीक है ना? हमार सेवा संस्कार करे जा बस। हाँ, खूब अच्छे से करा। हाँ। संस्कार का दाब दगा के निपुर जाए। हाँ, आई अपने बाबू के दाबा में न पाँचू जैसे। बाबू, हाँ। ले आवा चली। मीन they घोड़ ए बच्चा। नहीं, ताई बाबू के दवाई जाता है, चला। तो लोग यहीं रहा। चला दवाई का। हमका लिया चल बच्चा। हम लेके हमारी गाड़ी दे, चला। गाड़ी से? हाँ। हमार लठिया कहाँ बा? देगा। हाँ। ए, आबा यार, दे दे। हाँ, हाँ। ए दुल्हन। हाँ। हाँ। अरे राम, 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 राम। हम निकोरे वाली मोबाइल खरीदब हम। हाँ, चला। अच्छा। हम और लिया चला। ए बाबू, इनका कह दे, जा वहाँ इंजन हम चलाए के आए, ओका देखत रहे ना। पूरा पलटन चलबे ना, तो पैसो ना निकली बच्चा। ए बिट्टी, 6000 आई बे, 2000 इनके, 2000 तो, 2000 हमार। इधर हम हमका 3000 देना बाबू। हमार फीस आई बाबू, ए बिट्टी, हाँ बाबू। जब तोका 3000 दे देब, तो तोरे बियहवा में का देबै? इहो सही है। हम दोनों भाई खाई ले। पढ़बे, बियाह चुप ना रहा। करबे। एक बात बताई बोलियो जी, जब समय बियाह होई, इतना लेके जाबू। हम पढ़बे ना। पूरा मारत या नरक मचा देते, सारा पैसा खर्चा कराए डालते। हम इतना पैसा ना अपने बाप माई से करावत रहे ए खर्चा। दुल्हन। हाँ। तो पढ़त है। चुप! दुल्हन तो हमार करेजा खाए ले है बुढ़ाई का। तोरे बियाहे में हम का देबै? सब हम ना लेबै। तोरे मरे, राम हो। तोरे मरे मेटिया रखा, यह ध्यान दे। बाबू हो, हाँ। पहले तू ही आवा, हमरे लगे आवा। हाँ। हम ही कहत है। हाँ बच्चा। बाबू। हाँ। चलते पैसवा निकाल देता, हमरे मेहररुआ के लिपस्टिक नाही बा। राम का बाबू? वो कहत है, बाबू कह दे जान खेतों में होई आवे। क्या बाबू, गाड़ी हमरे यहाँ, साइकिल ले। अरे तू जा खेतों, अबे तक खेते में गए तू, अब तू जा खेते में, ठीक? हम खेत मार बाबू पैसा ऐसा है ना, खाओ पियो। हमरे संगे केहू जने ना जा, हम अपन जाते हैं चक्कर भाग के चला बाबू, हम चलबे, हम पैदल। नहीं केहू ना जा, हम पैदल ही चला जा। हम अपन हम चेक करवा के चला आई थी। भाई नहीं, वापस चाहिए, बाबू हमार पैसा नहीं देते। अरे का भा बिट्टी? ए दुल्हन, हाँ। तू तनिक चला तो हम बिट्टी से अपने बात कर ली, चला। हम कहूँ जाब, यहीं खड़ी रहा। ए बिट्टी, का भा? पैसा वैसा नहीं देते ना भैया दे दे ना, तू दे दे। राम हो, बच्चे सही कहा दिया है। बतावा हमरे लग। चुप रह, ते काहे परेशान यहाँ? तोरेन बरे तो हम मरत है इतना दिन से, हाँ? अगर माई होते तो ऐसे हम रोए? स्कूल के फीस काज निकल के भर उठते। ए बिट्टी, ते घबरा ना। जेतना इनका पहिनावा ओढ़ावा, उतना बुलुक्का बा। हमहू चलते रोवे जब हमहू के मिले। राम, राम, ये सब करमो, करमो रोवत है, तनिक समझावा इनका। का रे? तै काहे रो? का? हम रोवत नाही यही। हाँ। जान दे तो बाबू का पैसवा देत है, पर हम कला बनाई जब हमहू को मिल जा। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है। बाबू कहाँ गए? अरे बाबू, हाँ, बस। एक हजार 300 नोटिया है। हाँ। जा खुल्ला कराए ले। ए, तो रहे। हाँ, बाबू, 300 नोटिया दे ना तो का। अरे राम, राम, राम। बाबू हो। हाँ, बच्चा। अरे, हमार बात सुना। हाँ, हाँ। पतोह के मान ज्यादा रखा करा। अरे पतोह के नहीं, हम सब मिलक मान रखत है। नाही, पतोहिया के मान रखे जाबे ना। हाँ। बढ़िया बढ़िया हमका तोका बढ़िया भोजन बना। बिटिया आज यहाँ बिहान चली जही, का करबे? अच्छा, ई पगलवा बतावत है। हाँ। अरे वो तो हमारे गदेला या। हाँ, तो अपने नहीं, लड़का बा। ओका बगिया लेके आए राम का ओका। यहाँ एक फायदा करेगा। ओका पतोहिया के 2000 दे दे। ऐसा है ना, हे बच्चा, तुम लोग चुप रहा, हम निकलवाए के पैसा आवत है तो हम सब मिला का देत है, हमारो तो खाता में कुछ रही बच्चा। हमारो बियाह होई, एकर मेहरारू उधार दे, हम का दे, लाकेट खेला का? ए भैया, तोहरे मेहरारू का हम लाकेट दे। बेल के मारी उड़ाओ तो का, जान ले बाप माँ हइयो ना, जान ना। अच्छा, एक काम करे बाबू। हाँ। इनका कह रहा खेतवा में चला जाए, यहाँ हम कबई चला के आए। अब हम तो निकलवा के आई। ऐसा है, हमरे संगे चला तो। सब मिला चला। सब मिला? हाँ, हम चला। ऐसी बढ़िया हम क्यों को न लिया जाए? हाँ, अकेला जा। हम अकेले निकलवा लिया। जा, अकेले निकलवा के आओ। साधन चला जाए। हाँ, हम ऐसा है ना, हम पैदल ही चला जाब, अबे हमरे पौरू कहाँ है? ए बाबू, सुना। हाँ। पैदल जा बाबू, अथवा हम खेतवा में पानी लगाए रहा। अच्छा, अच्छा। मिल जाए, हाँ? रास्ता में पिया खाया ना। नहीं बच्चा, पियब ना। नहीं, पैसा पाए के बाद ज्यादा फूले लगा। नहीं, नहीं बच्चा, पियब ना, तू घबरा। जा बाबू, हम खेते में जाते हैं, जा। ठीक, ठीक, ठीक। चला, हम हुआ और पछवा। अरे पतोहिया भाई आगे जाए तो तुरंते लई जाई।